चली पूजा पाठ कइ लेई फट से। दीदी हे। हाँ? इतना सबेरे क उठी है, कुल माजे धोए है, इतना कुल काम करे है, अबे तक सोई है? अबे सोइब का? तब का? उनका त अम्मा कुछ नाहीं कहतिन करे बिदे। ये करे बिदे लियाई हैं, खाली उनकर सब जने मुँह देखिहैं। हाँ, उनकर उहे थूथुन देखाए, गोर चमड़ा बाटे, त उहे सब देखे। तोहे पता बाटे काहे उन्हें सोवाए रहतिन, जौन दहेजवा पाए हइन। दहेजवा पाए हइन तो ओसी का हमने से मतलब है। हाँ, पाए हुई है अपने बिदे। तू जितना बर्तन पाए रहू, कुल तोहार चिटक के फाट गए, टोप स्टील के पाए रहू, कुल चिटिक गवा, जई दे मजात है। एक दिन भात ना चट्ट से चिटिक ग, कुल लोकल लोकल तोहार माई बाप बर्तन दई दे हन। त ई बिदे बुढ़िया जरत है, ओकरे हियाँ से कुल इंडक्शन वाला बर्तन आए, प्रेस्टीज वेस्टीज के बढ़िया। त कहाँ हमने कु कामे आए का? हॉकिंस के कुकर पाए बा, नगर नगर चीज ब्रांडेड ब्रांडेड पाए बा, अउ कैश पाए बा, इतना 8-9 लाख रुपये दहेज, गाड़ी देहे हन ओकर बाप, त का करे काम करे? उही के चाटई, त बुढ़िया कह देना उही गड़िए बैठ खावा ले। चला कहि दे। हाँ, ठीक बा, तै जिन कहो, नहीं जानत है तोका पर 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 करे हाँ, उही कहत है, हम ना कहत तू बड़ी हऊ, तू कहि देबू ठीक रहे। कहबै करब केतना दिन हम करबै, हम नाई बोली, सोचित जाय देई, जाय देई, लेकिन सब जने हमही के पच्चर भरे रहत हन। अउर न बोलब, उही के फायदा उठावत जइहीं, बोले के त पड़बै करे। अउर हमहिन जेतना शांत रहित ओतना तू सभी दुनो जनी त नाई रहतू। हम थोड़ी न रहबै। हाँ। वो पाए हैं न अपने बिदा पाए हैं, हमरे बिदा नाई पाए हैं। तब? हमें थोड़ी न दे देइहीं आपन सर सामान। तू रच के नाई सहतू, न ओ सहाय, 9 लाख पाए हैं, हम केथा बिदा सही, हम त सबसे बड़वा रही, चाही त कुछ न करी। अब हाँ, एक दिन दिया ना बारी, केहू आके दिया ना बार दे, भगवान के दिया जलाई कहत रहिन कि हमार पतोह इतना सामान पाए, कुछ काम वाम करे ना, का उनका सुंदरता लाइक सब जने चटिए क्या? उहे तौ न, तै शांत रहो। चल दाल नाई दे, कुकरे में सीटी होत रहे, अब हम पूजा कइ के आवत, तहीं देवी माई के लगे कचर कचर करबे उचित नाई ने। ठीक बाटे, तब जाई हम। हाँ, दाल नाई दे फट से। ठीक है। पूजा पाठ करे में छिनारी का आफत होइ जात है। शीतला माई कहीं पहिले हमें जलाई दे दे, चाहे पचर पचर कहीं ला। अब का करबू, मुँह दे हऊ तो बकबकाबै करब। ला बढ़िया से देवी माई खूब पानी पी ले और खूब एनर्जी दे, ऐसे कचर कचर कइ के देवरानी जेठानी के झोटा उचारी। मेकअप वेकअप कइ लेई भइया, एकदम बढ़िया से। काम धंधा त हमें कुछ रहतै ना, सब जने बने बने देत हिन, हम आराम से बैठ बैठ चापा करी। हे छोटका, हे देखा केतना दिन बैठी रहबू, अब उहउ बाटइ अकेले केतना काम करइ, हम हई तोहसी बड़, अउ हम केतना करी तबउ बहुत करीत है। जानू, तू जा आज बर्तन उर्तन माज दे, अउर दाल नाय हन कुकरे में, आज सब्जी तू बनउबू अउर रोटी तू बनउबू, तू बनाई दिहू। तोका हम महरिन लौकी त का बर्तन उर्तन माज देई? देखत ना हऊ, एतना सज धज के बैठे ही बर्तन माजे बिदा। त का भा सजी धजी हऊ त बर्तन न मजाए? आ तोहरे सबन काव करे त आए हऊ? काहे, हमही सब जिंदगी भर करबै, का करबू तू? आ का करबू तू? हमार पापा 9 लाख रुपया दहेज दियन बर्तन माजे बिदा। अच्छा, अम्बेडकर नगर भेजे हन तोहार पापा ये पूजा करे बिदे ना? और तब का? और तब का? अरे मोरे माई री, कैसन ब्लाउज पहिने है? अट्टी कट्टी, सब का कहे, देश दुनिया में थूक दे ऊपरा। थूक दे ऊपरा, तोहरे सब गवार औरत काव जाना। है तत का पहिन लेबू, अपने भतारे के शर्ट पहिन ले जा। तू अपने पापा के शर्ट पहिन ले। और शर्टवा जब पहिने के बाद का करे, कट्टी बनवाई? कट्टी बनवाई। ये फैशन में तोहर कामे आए। चला पहिने पहिने रहा, बर्तन चला माजा चुपचाप, बटुई रगरा जरा जरा, जानू कि नाय? जलत तब तोहई उही डेकचा मजवाउब त समझ में आए। ऊ कुल डेचकी मेचकी हम न मजबे, समझू? गोबर त पाथ लेबू। माजी न बाबा, गोबर पाथै के परे, समझू कि नाय? आ गोबर ओबर हम न पाथब। काहे न पाथबू? पानी हम मझिलकी से रखवाई देत ही। अउ चला तू माज, अपन पाथी न आवा, माजी न आवा फटाफट। के पाथे हो का? हमरे नाय आवत पाथे वाथे। आवत नाय तब सीखे, गाँव में बियाह भव तोहार, तोहार बाप जब कई देहे गाँव में शादी त करे के न पड़े का? हम न कहे पाउब। हम सब तोहार नौकर लागे ही क्या? धोई धोई कई कई देबै। कई कई देबै। आ कई देबू त का होई जाए? उहे तोहार बुढ़िया गुलामी कई पाए, हम सब न कई पाउब, जानू कि नाय? नोटिया देहे रहू त बुढ़िया रखे बा, हम सब नाय रखे हई। अब भले चाहे जेमन कते रखे बा, रखे बा ना। हाँ, एक दिन तोहार गाड़ी हमार भतार लई ले, चाबी मांग लू गऊ, कहू हमरे दहेज के गाड़ी है, दे। बड़ा अपनैती देखावत हू। कहियो तेलो भराई देवा करा कि खाली गाड़िए लइ ले उड़ा रही है तोहार भतार। त तेलवा का तोहार बाप आवत है का भरावे? उहू के पैसा देहे रहा। ओहू के पैसा दिहे रहा। आपन चीजिए पिरियात है, दूसरे के नाय पिरियात। जात का? हाँ, दूसरे के नाई पे आपन निकलवाए ला गाड़ी, वही से जावा करे। तोहार भतार इतना जल्दी रहत है तो काहे ना निकलवाए लेबै? देखू, तू तो दुई चक्का पाए हऊ ना, यही चार चक्का ना लेके आए तो कहू। एक ठो साइकिल लैला पहिले, ओकर बाद आके बतियाऊ, चार चक्का पाई गइन। तोसी ना भतार गाड़ी बोलब बेकार बाटइ। कुकुरी के मुँहे हम झूठइ लगी जाइत है। पोता पोता बानर कइले बा, कुकुरन अइहीं सुंघही। कुकुरन अइहीं सुंघिहैं, तुहे सुंघिहैं, तुहे साँड़ दौड़ाए ले, लाल लाल साड़ी पहिने हऊ। ई कैसे बोलत? हम जात हई डायरेक्ट अम्मा से बोले, एकरे तो मोहे लागब बेकार बा। हाँ, जा बोल दे। तोहरे माई के साँड़ दौड़ाओ, अपना भाटा भई हऊ तब ना आए। हाँ, भाटा भई हऊ तब ना आए। जैसे लमका भाटा खेत, अब आप बैठ जे देखाबे न करा उही में। तो भटनी नेस तोहर त मुँह बा। बड़ी आइन है। हाथी के साइन लाल का पहिन लीन तो जना अपने आप का एकदम ऐश्वर्या राय समझत हइन। अब हाँ जब राहे में जइहें साँड़ दौड़ाए न तब मजा आए। हथनी कानी कहाँ के आए हैं हम्मे गोबर पथवावे। कथन केस। हे अम्मा, तू ये लीपा पोती करे हऊ, एके हीरोइन लिए के बैठाए हऊ, ओ खाली ऐसे हीरोइन होके बैठी रही ही, मेकअप करी ही दिन भर। तो का करई? उ लीपई आवई? उ लीपई न, घरा में कत कमवा कइ सकत है? तो घर कमवा मझिलकी करत बा, तू बहरे करा, भैंस, गोरू, खेती बारी तू देखा, घरे काम मझिलकी करत ना। ओ का करही? अब ओकर जौन मन होए तौन करे। कैसन उनकरे मन होए तब करही? तब हमरो सब एक जैसे मन होए तैसे करब। काहे के ओकर दाज लगउबू का? काहे ना दाज लगउबई? ओकर एक नहीं बाटू? ओकर एक नहीं बाटू। जौन पैसवा पाई गई हईन। हाँ। हाँ। तुहे पैसवा लइ चटबू, नटिया तू धरे हऊ, हम सब थोड़ो धरे हई। तो भले दा हमहू से 2-4 लाख तो पाए हईन इतना त, तब नौकरी बाजी करी हम सबे। तो भले धरे हई, मलकियानवा त हमही चलावत हई, दाल रोटी गुचलत हऊ जवन, कौने पैसे से आवत है? काहे हमरे से भतरन कमइया नाय धरतू का? कुछ भी धरे होई, भले धरत होई, लेकिन जौन हम कहबई वही होए ना। कैसन तू कहबू वही होए? उनका कहा जाए चुपचाप बर्तन माजई, हमसे सस कुल होए ना। जानू कि ना उठा जा कहा माजई। नौकर समझ ले हऊ तू सभी हमका। हुकुम बजावे आए हैं। काऊ लइके आए रहत गऊ? लोकल लोकल बर्तन लइके आए रहू, जैठे धरा गैसे तैठे चटक ग। ओकर दांत लगाए हैं, आई हैं। वही के धकस में मरी जात हत गई। जब ओकर बाप देहेस 9 लाख, त तोहई सब एक बर्तन माजे बिना, चूल्हा सैते बिना। वो वैसे बरज के हाथ ना बटाए सकत। मान लो उन्हन बड़ी हईन, करते हईन, त कराए ले चाहे साथे साथे ना। चली बोली देखी करत है, उ तो इतनी फैशनी बे का करे करे, हमही के सुनाई दे चट्ठे बस। अब हाँ झरझरा के चढ़ बैठे हमरन कपारे पे। हे छोटका, जानत हू, आज हमार जेठान आए रहेन, उहे जौन हाथी जैसन आए हईन, आए रहेन हैं, कहत हईन कि चला बर्तन वर्तन माजा। बतावा, हमार पापा 9 लाख रुपया दहेज दियन, बर्तन माजे बिदा दिहे हईन। नाही दीदी, बर्तन सर्तन जिन माजा करे तू। इतनी सुंदर हऊ, हाथ सब करिया होई जाए। उहे तो देखत तो हऊ, उनका तो कुछ देखात ओखात है ना, कहिए चला बर्तन रगड़ा, जैसे लागत बा हमें पे डेचकी मेचकी रगड़े ओ गंवार है ने, पढ़े लिखे नहीं है, निहिक नाते तू पढ़े लिखे हऊ, मेकअप वेकअप अच्छा करथू। हम शादी में जाए लाग अपने बहने के, हमार मेकअप कई दू रची। का, एकदम बढ़िया कई दे। हाँ, जौने गोर देखाई लागी। और का? जाई दे तू, काम साम जिन करा करा तू। चूल्हा सुल्हा खाना वाना जिन बनवा करे। इतना दहेज हमरे आए रहा है, पूरा इनकर सब एक घर भरी गे रहा है। और आधा सामान तो अभी छते पे रखा बाटे, वैसे धूप में झुरात बाटे। बड़की टिबिया त अभी लागल ना बा, और तको कहत हन, "चला तू बर्तन माजा।" नाही, तू अच्छे से सोवा करा अपन की तू बर्तन माजे वाली देखात हवन, हैं? हाँ, वो देखात हो तब त कहत हिन, कबो त कुछ देखेन हईन ना। एक काम करे दीदी हो, अलगियाई जा तू। हाँ, सही कहत हऊ। हाँ, रच के करब। हाँ, रच के बनउबू, अच्छा रहे, स्वादउ अच्छा है, नहीं तो एक झउआ ले पानी नाई देउ ही में। उहे तो हाथी असइन इतना तू नहीं चाहत है खाए ताई। हाँ। हाँ। इतना बड़ा टोप चढ़ाउबू त कहीं इतना बड़ा चढ़ावा। हाँ, इतना बड़ा चढ़ावा, उहे तो। यहाँ का करत है? हमरे पतोहिया का सिखवत है तई? हम का सिखवत है? खुद ही आए रहे, का तन रची टाइम पास कइ ले, काम धंधा नाई बे कुछ। टाइम पास करे आऊ है कि जैसे तू हो वैसे उहू के सौर सिखवत हो। नाही अम्मा, कुछ ना सिखावत है यस बस। तू चुप रह, तू जितने आगे हो ना, जितना ना बोलत है उतने फायदा उठावत हो। राने परोसे के मनई से निकर निकर ते बतरियात है, मूड़े में धोती उनाए ले है और जेठानिन के संगे रच के हाथ बटाई देबे, छोट हो जाबे। छोट हो जाबे, यही बदे हमार पापा 9 लाख रुपया दिए हैं का? 9 लाख रुपया लइके आए हो, तो हमार माई बन के चलबू का? पल्लुआ ना ले हो। लेत के बड़ा निक लागत रहा है, तब तो बहुत निक्की पतोह रहे है लेत के बिदा। सही है, उन्हन कहथिन रुपयवे खाए के दे। हाँ, रुपयवे खाए के दे। आई हईन अट्टी कट्टी पहिन के देखावा, या मूड़े धोती ना ले हईन, ई कुल इहे सिखाए से। हम का सिखाए है दीदी, हम तोहे कुछ सिखाए है? नाही, तू का सिखाउबू? तोहे के कहे से हमरे पतोह के लगे आवे के, बतियावे की है? ओ आइन है कि हम ही दौड़ी आए हैं। सोचत हन जैसे अपने जेठानी सासू से लड़ के अलगे होइ गए है, वैसे उहो कराई दे, दू घर होइ जाई। अब वह काहे के ताई करइया, हम खुदे चाहत है हम अलग होइ जाई। अच्छा, ये सीख के आई हऊ ना? हाँ, ये सीख के आई हऊ ना। तो सबे ई झगड़ा करे, हम तो और तू कहाँ चलू आग लगाए के? मटक ना, मटक के गईन। मटक। ये सीखा? हे अम्मा, कहत हई ना, अलगाई जा, हमरे में होई जाऊ, तोहर बहुत फायदा रहे। अपने पापा के यहाँ फोन करबै, 50,000 हर महीना आए, भलवे से हमरे खाना वाना नाय बनवे, उ तो का भा, जवन है कि ओही में पिज्जा मंगइबै, बटर पनीर आए, मटर पनीर आए, खावा जाए, मजा आए, वह सब खूब ललचिहैं। करिहैं वहीं गोबर पथिहैं, बर्तन मजिहैं, तब खूब मजा आए। हमार पापा तो हमें 50,000 महीना भेज दे हैं। हमरे में रहबू त फायदे में रहबू, काजू बादाम कुल खाए के मिले तुहका। सही में? और का? ठीक है कहत हऊ, वैसे मोटकी कर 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 कह के हमारे एकदम जीव बिवाइल है और बाटे। का, सबका अलगे कइ दे, हम तू एक में होइ जाए, फायदे में रहबू, घाटे के सौदा नाय बाटे। चलो ठीक बा। ठीक बाटे मम्मी, चला ही लागे अलगौजी कराई द्या, हाँ? ठीक बा। हाँ, कुल बर्तन वर्तन उनकर पापा जवन दिहे रहेन हैं, केथा लायक दिहे रहेन, भात रखा, चुई जात हाथ दे। हम तो इंडक्शन वाला पाए रहे, केतना बढ़िया बढ़िया पाए रहे कुल बर्तन वर्तन। हाँ, अपन बर्तन कुल ले लू और उनकर सब टूटा टूटा कुल दे दू। का, इसे गिलास उलास छेदहा दिहे रहेन, तुरंत छेदे होई गे, पानी पिए तो पता लागत नीचे कुल गिरा बाटे। अरे, ओकर मोटकी के बाप देहे रहा कुल लोकल बर्तन, जाई जाई गैस पे चढ़ाए, कुल चिटिक चिटिक गवा। उहे तो। और टूटही साइकिल पाए रहे। हाँ। और का पाए रहे? अब वही ताई कहत रही कार खरीदबे, अभी हमसे आए रही कहत रही कार खरीदबे, कार। हम कहा कार ना बा, तू थार खरीदबू। सही कहत दुल्हनिया हमार। चलो, तबे ठीक तोरे साइड त हम लड़े हैं। हाँ। हमहू लीपत रहे, गए रहिन कहे ने, त हमहू तोरन साइड लड़ी रहे। ठीक हू मम्मी, चला चली जाए। लेकिन मुड़वा तोप ला, हमार बदनामी करावत हूँ। आ तोप लेबा, चला पहिले अलगौजी करावा। चला। चल ना, ठीक बा। ठीक बा, आवा, चला। कहि त देहे बुढ़िया के, बुढ़िया तू ही के पक्ष लेता। हाँ, त लेके से न पैसवा जवन पाए बा, उही बिदा त बौरान बा, वही नोटिये कामे आए उनकर। ए दुलहिन, अइ तनी इहाँ आवा। का भा दीदी? बैठे। कहत ही न छोटका, हाँ। गई रहे अम्मा के लगे, लीपत रहिन दुआर, उनसे कहे है। हम कहे कि हमहीं सबे कुल करब, छोटकी बेचारी करत करत देखत हऊ एतना दुबरान जाता, मरी जाता, और अब वहाँ कौनो बीमारी धइले तोहे, तब तक तुरंते लटक जाबू, पानी चढ़े लागे। बेहोश हो जाई थे तुरंते। तब एक दइया तोहे देखे वही दिनवा मलेरिया होइया रहा, बुखार भा रहा, तुरंत एस भा जैसे लकवा मारे बा, टिड्डी आई गई रहू एकदम जैसे। अउ एतना हवा बहत, लूक सूक चलत, बचाए के रहू, उड़ के बोझे पे गिरबू गेहुएं के। ठीक बाटे, कहत हई का कहू तब अइहें काम वाम करिहें कि काहे नहीं? उहे कहत हई त उही कोरी से बतियात हइन है। अब वहीं के हम कुल काम कई के आवत हई, कुल खानो बनाए है, बर्तनो कुल खलिया रखे जात है, ये माजई। जिन माजा, कुल तोहइन माजबू का? राय दे माजे के। वैसे तू कुकुर ये सहू कुल कमवा जब आगे आगे करे जाबू, कौनो चीज ये छोड़बे न करबू, त कैसे केहू करे? कुल फैला रहत, नगद नाय लागत ना दीदी। त काहे ना, हम ऐसे के नगद लागत त तोहे काहे नाय नगद लागत? तब जा हुई अकेले गाँड़ घिस्सा, तब का रोवत हू, हमहिन के करे के पड़ता। तब नौकरनियन की ना जाए ही खटा। और जब तक एक्शन न लेबू ना, तब तक ऐसे ही हमसे सस खटवही नौकर बनाए रही। आज तू करा जिन, चला तान के सोवा, जवन होए हम देख लेबई। झगड़ा करिहे तब? चुप रह, बुढ़िया आवता। कजनी क्या हो दौड़ी आवता ही ना। उनसे जिन बताए कि हम ई कुल कहे है तो का। ठीक बाटे, हाँ, ठीक बाटे। और दबे जिन, कौनो बात के कमजोर जिन पड़े। ठीक बा। हाँ, गई रहिन मिले, इनकर पतोह त परोसे चौरड़ा मारता। कैसन मचइये चढ़ चढ़ बैठी है हद गऊ हो। का कही जाए, अब कुल काम धाम कई बे, बर्तन ही परा बा, छोटकऊ बिने आपन मजही। खाना वाना बन गए हो? हाँ अम्मा, खाना वाना बनाए है, बर्तन उर्तन खलिया के धरे जात ही माजई। कहाँ जात हू माजई? मतलब जात ना है, कहत है इनके भेज द माजई। हाँ, या तोहर हाथ कटा बाटई है। हाँ, बहुत पिरात है। साबुन उहिम जाए पर पराए कि नाई? हाँ। ऐसे नाटक करा करा। हाँ, बहुत जोर पिरात है। जा माज ले दुलहिन, उ ना बर्तन तन माजे। काहे ना मजिहे अम्मा उन? कैसन उनकर आशा धरे हऊ? हमारी के लखे हाथ गया तुसे। कबहूँ काम नाहीं करे बा, देखत हऊ कितना नाजुक बा। अरे बाप रे बाप, इहे ढेर मजबूत देखात का? उ कमजोर बाटे, हम कमजोर हई, तू कमजोर हऊ। तू तो इतना कमजोर हऊ कि उड़ि जाबू, सीख भई हऊ तू। तो का करी, चार चार जनी हऊ तो हम चली माजी का? हाँ, हम चली माजी। जब ओकर जीव बचाए हऊ तो तोहइन माजा, नोट तोहइन धरे हऊ, हम सब न सहब। तोहई सबके बिगड़ता ही हऊ इन्हने के, जानो? हाँ। अपने पतोहिया कहि दे माजे, तू केथा बिदा माजे? तू केकर पतोह हो? हमार देवरान भाई हऊ, जेठान का? बाही तो तोहरे पतोह, मगर अम्मा तू समझतू नाई। सही बात कहे रे छोटकी, हम ऐसे के तो जैसे घूरे में से उठाए रहीन। हाँ, तोहइन तो बिगाड़े नहीं हऊ एक मोटका। एक जनी के लइके उड़त हईन, दुइ जनी के धइके दाबत हईन। हाँ, ऐसे ना चल पाए अम्मा तोहरे संगे, जानू कि नाई? ना चल पाए तो एक काम करा, अलगाए जात जा। का कहू? हाँ, अलगाए जात जा अपन। ई क्या कहत हऊ अम्मा, अलगाए जात जा? तब का करबू, जब पटियाती करे रहबू, बर्तन धरे हऊ ओकर आशा, उ इतना दहेज लेके आवे तो बर्तन माजे का तोहर ना करे उ। तो दहेजवा ओकर तू लेहे हऊ कि हमें से देहे हऊ? ए छोटकी, केका लइके अलगाबै? पूछे नहीं से। लड़के लइके अलगा, अपन बेटवा भतार लइके अलगा, और का हमें लइके अलगाबू? ए कहाँ जइहीं? अब वो अपन अलगे रही, तू ये रहा एक में, हम अपन सास पतोह रह लेबै। अच्छा, चला उही के कहे फूली हऊ ना, ना पछतानू त कहा। जब पछताब, पछताब देखा जाए। हाँ, चला ठीक बा, देखा जाए। जा दे दीदी, रहा दे इनके अलगे, हम तू एक्कै में रहा जाई। हाँ, इनकर से कि है मन बा त हम नाई चाहत रहे रे छोटकी कि घरे में अपने अलगौजी होई। रान पड़ोसी सब थुकिहीं, का कहिहीं कि ला इनकरे घर में दुई चूल्हा होई गवा। जब बुढ़िया हमार सटियान बाटे, 60 साल पार हो त पगलाई गई बे, एकदम सठियाई गई बे। 9 लाख रुपये पाए हैं, लाई कूदी हैं। हाँ, चुके ना लागता। हाँ। ई कुल तू करवावत हो। हम कुछ नाहीं करवावत हई, हम त जेतना चाहत रहे जोगई, तू जा रहा तू चल रे, आउ चल, अलगाए के बात बता, अलगाए जा। अलगाए। ए दुल्हनिया, छोटकी, निकर बहरे। का अम्मा? उन्हें सबे कह दे है अलगे होए बिदा। सही में? हाँ, अब हमार तोर मजा रहे, उनका अलगाए देबै। और का, बढ़िया बढ़िया बने खावा जाए। हाँ, जौन कहत रहू हो बरगद खियउबै, तब खियउबू ना। अब बरगद नाय होत है, बरगद का तो पेड़ होत है, बर्गर होत है। बरगद? बर्गर होत है। अच्छा, जवन भी होए, हाँ। तब तो हमार तोहार मजा ही मजा रहे ना। एकदम मजा रहे, खूब मजा आवे। अब तू बैठे, हम सब जात है, उनका अलगाउब। एक काम करा ना, तू बहरवा चला, हम कुल लइके आवत हई बर्तन वर्तन, ठीक बाटे? अलगाए त कुल अलगाए ना। तब तू चला, हम आवत हई। ठीक बा। ठीक बा। आज अलगौजी होई के रहे, बहुत मजा आए। जौन हथिया हल चापत है ना एतना एतना, अब चापे तब उन्हें मजा आए। अम्मा के बोलाई तो, अम्मा, ए अम्मा, यहाँ आवा। का भा दुल्हन? आ का भा का, बर्तन वर्तन लइके आए, कुल अलगौजी होई जाए आज। एक काम करा, हाई कुल आपन लइके जाए ऐसे टूटा फूटा बर्तन, बोलावा उन सबका। तो का फेंकत हऊ, उनका बोलाए देत है, उन्हीं के दे दे बिन बिन उनकर जवन होई। अब फूट फाट बाटे, चुआ चावत है, फेंकी ना का? ए दुल्हन, बड़की, ए मोटकी। आवत हईन हाथी यस। का हुआ? छोटकी तहूँ। का हुआ बतावा? आई हो दैया, अब ए देश के माई होई गई हईन, छोटवार होई के अलगौजी करई ही। आ उ तो होबे करे। होबे करे, अब तू बर्तन बटबू, हमार माई होई गई हऊ। माई थोइन गए हई। हम बड़वार हई, हम बाटब। आ केस तू बटबू? तब के बाटे? हे देखा, केहू न बाटे, जेकर जवन होए ले लेत जा। हाथ हम लेत ही। तो ये अपन चिन चिन हे, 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 कहाँ कुकरवा लइके चलू? काहे? तोहर बाप दिहे रहन का ए का? करई तई पाए रहे ना? ये हम पाए रहे दीदी। हाँ, ये हम पाए रहे। बोलत हन, देखा तनी। हाँ, मुँह देखे हो, ये पाए रहू है। चौको अपन। हे सुन, सुन, लकड़ी वाला चौका रहा, कहिहन तो टूट गए, ई हमार, हमार किहे हईन। बतिये सही कहत, आपन लकड़िया वाला राजो नरिये फाट। हाँ, तो धई ले ना। हाँ, तो धई तो लेबे करब, चला, ई हमार। हे देख छोटकी, दूसरे के चीज का आपन जिन कहे, जाने कि न्याय झगड़ा ना चाहे हमई। हाँ। हम ना भूई बेल लेबै टाइल्सी पे। हवा बड़की माई घर बनत जाब, इतना बड़ा पाथर उठाई लियउबै, उही बेल लेब रोटी, लेकिन एकर ना लेब कौनो चीज। हाँ, हाथी है ना, चाहे जहे रगड़ ले हैं। चल ले, अपन प्लेट ले। अब इहो तोहार होई गया। आ, लई ले, लई ले, उ सस्ता हवा, लई जे तोहरे सब। हाँ, ले रे। अरे राम हो राम, केसे एकर लेके भागत हऊ? यस बनऊ, यस बनऊ, हैंडल हैंडल टूटी टाटी गए एकर। अब इहो चाहे इन सब तब त रोज कहत रहू, हमें ढोसा चाहे, ढोसा ढूसब, त टूट गए त का भा? दे, अब हम लई लेत ही ने। आ लई ला, टूट बाट, हम नवा खरीद लेब अपने पापा से पैसा लइके। त नवा कुल ले लेबू, तब त नगदे भे बुढ़िया तैका बैठी है यहीं। फरियाओ तब। का फरियाई? ओकर एक जैसन वाला बर्तन रहा, तू से ले हमार है कुकर। हाँ, तो तोहार है, तू अपने ओरी धरा। ये कलछुलिया अपन। कलछुलिया से झार देब, समझो कलछुलिया। गैस चूल्हा तू से पाएन ना रहो, एक जैसन वाला पाए रही, ओकर तो डोसा वाला तावा तू ले लिहू। बियाहवा में गिफ्ट मिला रहा है। गिफ्ट नहीं, वो मिला रहा। लावा दे अम्मा, ई तो हमार है। लेत है ने। ले, ई कुल त आपन ना, ले धर। अरे मोटकी, टोपवा कहाँ लेत है? तोरा है का रे भाई? ई थरिया वाला मारा मुँह फाट जाए। हाँ, मुँह फाट जाए तो हम छोड़ब काहे? देखत है परतवा, द्या तो अम्मा द्या, यही से मारब ना, तोहार कुल मोटइया पची जाए, जौन हाथी भए है, धर तो रे, पकड़, कुल ही नीचे धर। वहीं अम्मा। कोरम जिन ला, दो जन बाटे, लड़कियां होइंगे तोरे गिर जाए। हाँ, ले, हे कुल धरा, धरा, वहीं धरा। हे देश क माई। हे ले, एमे धूर लाग बा, ले, ले, त चाट ले, ले, लई के रख ले। तो वहीं ले चाट ले, हम तही ले चाट ले। तई ले ले, तई, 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 तई ले। अले, तई ले ले, तई। नहीं, तोरे तोरे लड़किया होए, ले ले, तेल नहीं कोई मीजे। तई मीज ले, हमें ना चाहे, ले। हाँ, ले, जा। ये आई लकड़िया वाला, लकड़िया वाला। इहे त आपन आया, फाट गयो अब। हाँ, ले, ले, ले। हे, हे, केथा बिदा लेत हऊ? अरे राम, वो देखा, हाथी राम का। हई देखा, टिड्डी असाइन कुल अपने तरफ बटोरत हई। मोट के रहू, कहीं ना गोलियाइलू। हाँ, काहे ना गोलियाइलू हो? लोकल, लोकल नहीं क्या है? हे मोटकी, मोटकी कटोरी। ई कुल कप वप हमार है, समझो। कुछ ना, छोड़ा। दे, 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 फुकनवा ता। ऐसे ही फुकनवा करे, ऐसे मुँह भर दे। मुँह में भर दे हैं। जबरदस्ती, हाँ, दे हमार। छोड़। अरे, ई कपा वही का है? चुप बुढ़ना, हमरे तरफ से हो कि उनके तरफ से हो, कपा हमार है। और न दे दे, भाग जाए से सीधे निकल के, तो हम अपन बाट बूट लेब, समझो? हला, ला, बाटा बूट। हाँ, जा निकरा यहाँ से तू। कुल बटोर ले हमार, हो देखा हाथी भनिया, कुल बटोर ले। ई आधा हमार है। आ कैसे आधा लेबू तू? काहे? हाँ, काहे? ई अम्मा के पैसा काहे ते में आधा हमार हक बनत, आधा दा, आधा तू तान ले। छोड़ा। तान रे। हमार है दे। हमार है, छोड़। हमार है। छोड़ हाथी। छोड़ दे का तही। कहो ए पड़ोसन, कहू गलगाए जब मदद ना कर पा, तू खींचा पकड़ के, हाथी भाई है। छोड़। छोड़ दे, छोड़ दे का तही। छोड़ दे का तही। छोड़, कहो भाई। अरे राम, राम, दबाई देस हथिया, मर जाब। एक धर, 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 बाहर धर। भतार की गाड़ी है, ये चम्मचवा लाए ना, वहीं से चौंक देबै। भैया चक्को ये देखत है वो। बहुत बोलत हौ, जौन ये बोलत हौ, ऐसे काट देब तोहार जबनिया। ये तोरे अखिया में से चौंक देब, जौन ऐसे देखत हूँ। हाँ, ऐसे देखत हूँ। हाँ। तू ना जाना। तैका पुजावे चली गया भतार गाड़ी। देखा कैसे बोलत है। हाँ, यही से झगड़ा लड़ावे। का हम झगड़ा लगाए हई? तोहे तो मजा आवत हो, अलगाई गइन। अलगाई गइन। एता, एता झुमका पहिने हइन। ए, काट दे तोर कनवा। अपन काट ले। अपन काट ले, हम तोरे से तते ना झुलाई। जैसे बकुला गोड़ लटकाए काने में। हाँ, गोड़ लटकाए, कबो जब आँखिन न देखे, कहबे करबे। हाँ, कटोरी तोर एक तो बाप इतना पचका पचका बर्तन दई देहे बा। देखत है या? धर, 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 बारी धर। प्लेटै टेढ़ होइ जाता टाई। कैसन दीदी, 4 साल ही में परू, कैसन टेढ़ मेढ़ करत हऊ कुल बर्तनवा? जब वैसे तोर पापा दिए रहन, तब टेढ़ होई गया। हिला, हिला, चकुआ हमरे मुँह में जिन भोंक दिहू। हाँ, मुँह में जिन। धर पहले छुरी। अब हाँ, ऐसे, ऐसे कहीं कैसे चौंक देबे तब? हे दीदी, हाँ, मोटका कपा तोहार हमने जौन हमें चाहिए दे रहो। हाँ, धर, धर कुल बढ़िया से। हाँ, लपक के लई लई का? हाँ, वह गिलासियो लाई दी। हाँ, सही कहा थे। मन तो करत बा लई ले, लेकिन अब हाँ हथिया ना बताए, चढ़ जाए ऊपरे दबाए के मरिन जाब। हे, अब तू का करबू? हाँ, बर्तन में रखे वाला हर करा। न दिहे। कैसन ना देहे? बुढ़िया खरीदे रही ने। हाँ, तो बुढ़िया खरीदे तो बुढ़िया हमरे में ना बाटे का? तो बुढ़िया हमार ना है क्या? हाँ, बुढ़िया। मर जा अकेले ते रही करबू? हाँ, करब अकेले। करबू अकेले ने? हाँ। तो ठीक बा, लइके जात अब। हाँ, लइके जात अब। तेरही में तो 1 लाख रुपये लागे छोटकी, हम सब 2000 में खरीद लेब नया आए। खरीद हाँ, धरे रहा। धरे रहो। हाँ, अउ मार साड़ी जौन लइ गेरू, उहउ दइ देहू, एक बापे खोउत। कवन तोहर सड़िया लइ गए? अरे, उहे जौन ललकी लइ गेरू नैहरवा। हाँ, नैहरवा। जौन कहत रहू, "दइ दे दीदी, जात ही, हमरे आटत नाई ने।" आटत नाई। लइके जा, तोहर मुँह ना देखे चाहित हम। हाँ, जा, जा, भाग, हमहू तोहर मुँह ना देखे चाही। हाँ, जो, जो, जो। निकर। तै निकर, तै। तै निकर, तै निकर, तै। तै निकर। ए दीदी, 9 लाख रुपये दे रहा, तबो एक बर्तन धरे वाली स्टैंडो लइके आवा, हम कुल भरी चली। स्टैंडो के देखे हाथी हाथ के मुँह। जितना पैसा वाले मनई रहत है न, उतना उनका जिगरा पाइन लाग रहत है। भर दे, भर दे वही में कुल। धर लइके आई बाटे एक मिली पूजा आवे। हाँ, पूजा आवे तो आए हैं। का करे है? जब वो आई है तो हम ना आइब का? आपन घर संभारी नहीं पावा तो दूसरे का आइब संभारे। हाँ, कपा उपा तो कुल लाई लेहु दीदी के। आ, उहे तो देखत तो हऊ हाथी भए है ना, आगे आगे। चल रे, ले चल। चल, हम आऊ लग लइका अपन चल जा, के देखे हाथी के शकल यहीं, चला आवा। देखू खाए बिना मर जाबू। तय मर जाबे। तू न भतार गाड़ा। कुल गिर जात का करी? एक बर्तन तोसी नाई संभरा ताटई है। भड़भड़ाई गिराई दीन कुल। अब रुक, लइके आवा, लइ जा, अच्छा। तोहइन माई नगद होतू त का करई? तोहरे काम रहई में ना हमका जरनई बाटई। लबलबहा, कुल भड़बड़ भड़बड़ बर्तन फोरी न्यान। एक त इनकर बाप कुल लोकल लोकल बर्तन देहे बा, लोहे के फुकना दई देहे बा ला। आग लगई, जा छिनारी चूल्हा फूके पड़े, काम ही आए। फेंकब न, ओकरे त गैस बा, हमें त चूल्हा बारई के बा। ओइसे अलगाई गए, नगदई कइले हे। फरियाई त गए ना, इतना इतना पोई पोई खियउबे, उन्हें चपाउब। अब अकेले बनइही खइही ना का ऊपर से गिरे? उहइ दहेजवा पाए हैं, उहइ बन जाए खाना। भतार की काटी नहीं त। हे, लई जो। हे दीदी, हे, हियाँ आवा त। अलगौजी खुशी में पूड़ी बखीर बनाए है। अरे वाह, सही में? तब का? चला, इतना त नगद बात तो है, इही के नाते अपने में लेहे छोटका, तोहरे सहूर गुन केतना बा। और कौनो चीजिए बनाई दिया तू, इतना टेस्टी बनवा तू ना कि खाए मजा ही आ जात है। तोहे बने बने रोज खियाई दीदी। हाँ, तू चिंता जिन करू, बहरे कुल काम गोरू बछरू खेत कियारी हम कई लेवा करब, और गोबर सोबर कुल हम देख लेबै, जानू। बाटे, ठीक। और तू खाली खाना बनाऊ आराम से और घरे में रहू। ठीक बाटे दीदी। अब कम से कम दुल्हन हम ऐसे ई त आराम बा, इतना खा, इतना माजे ना। तब निकी। इतना बर्तन निकल जात रहा, माजत माजत जिंदगी सर जात रहा। खाए के उनकर पतोहिया ऐसे थरियो सरकाई दे। तब? हम ही जाई लाइक माजी। हाँ, इतना ही ना दुल्हनिया, तै रोटी बेले जात रहे, बेलत बेलत तोर हाथ टूटी जात रहा। खात खात नाय रुकत रहिनो सभी। वही ते। आठ नौ रोटी खात है दुल्हनिया। भले खाली पतील के देखे। हाँ, बहुत हिंचत है। हम खुदई देखत हई ही बाई। ते काम कर, चल हम सबे खाई जाई। उनकरे ओरी तबे तक देखे आ गई ना आई बराबा। भले गैस रखे हैं तौने पे। हाँ, जब सहुरवा होए तब ना। ओकरे त कबहू चूल्हा के लगे गई होए तब न बनवई आवे। वह 9 लाख दहेज ले खाए पानी पी। भातौ नावे के सहूर नाय ने। एक दिन टोपा लेवारत रही, अंदरवौ लेवारे रही। और उही के लग बूढ़ा पगला रही, न लगे होई गईन। बहुत मजा आए, चल हमने खावा जाए। खीरिया में काजू बादाम खूब ना। कुल ना है दीदी। और का, चल। हाँ। खीर बनाबा, पूड़ी बनाबा ना। सुनाई दे जो ने। आवा दीदी, आवा जल्दी से। हाँ, हाँ। बुढ़िए का फेवरेट है, आज ओकर लार टपके हुई। चलत हई यहीं एकरे बगले बैठ के खाब। एक काम करत हई ना, फोन लगावत हई, पापा से पैसा मांगत हई। हेलो। हेलो। हाँ पापा। का बिटिया? कहत हई ना कि अलगौजी होई गे बाटे और कुछ बने ना पावत हई, सोचत हई 50,000 रुपया भेज देते। 50,000 रुपया? हाँ पापा, भेज देते त बहुत अच्छा करते। बक पगली, पागल है का? 50,000 रुपया भेज दे। यहीं जिए के जौआल फाने रहे, अब बियाह कइ दे हूँ, अपन देखबे कि हम 50,000 रुपया भेज दे। जई दिना रहे यहीं तई दिना पार्सल आवत रहा। हमार त एकदम दिमाग पक ग रहा। अब 9 लाख दहेज देहे हई ना, अब 90 साल जिन बोले, ओकरे बाद जियत रहब तब तोके फिर देब। अब पापा, अब तू साथ छोड़ देबा? बतावा, तोहरे भरोसे अलगान रहे, सोचे हमार बाप 50,000 रुपया दे। चल ठीक बाटे, जो तै अपन बनो खो, हम जात हई तनी गेहूं बान्हई। हमारा एहू फूके लाए हइन, हमार बाप हइन कि दुश्मन भए हइन, का बतइबे करी, ओसे अच्छा दीदिये में रही होइत। साला अलगौंजी कई के पछतात हई। चलो ठीक बा, जात हई। जल्दी जल्दी माज ले, नहीं त यहाँ घाम होई जात है। जितना बर्तन न माजे, उतना घाम लागत है। हे पड़ोसिन, हाँ? कुछ बनाए हऊ? हाँ दीदी, कढ़ी चावल बनाए है, बहुत अच्छा रहा। कढ़ी चावल बनाए हऊ? हाँ। एहिम दई दे तू। दीदी, और बड़ा नाई रहा, जेमा बर्तन रख जात है। कहत हई ना, दोनों टाइम बिदा दई दे तू। कुछ बनाए ना हई। अब इन्हें बता देवे त हमार कुल चूक जाए, एक त चुटकारे बना बाही मजे के लाई ले यहीं संझा को यहीं मांगे। आ काव कहत हऊ? कुछ ना, यह देखा टोप हवे ने, अब यह खलियाए है चावल वावल, कराही माज के रख दे, ये टोपोए रहा तो वही माजत रहे, खत्म होई, 5 मिनट बस लेट कई दू। खत्म होई गे? हाँ, खत्म होई गे। जानो तो हम बहुत भुक्खड़ है, इतना खाई थे। अब कुछ ना धरे हऊ, धरे हऊ, दई दे, काहे झूठ बोलत हऊ? अरे दीदी, नाई बा है, ये समझा करा, झूठ बोलब हम? नाही, अलगौजी तो कैली है, अब का बताई, अब बनवे तो आउते ना है। अरे दीदी, तोहे बनवे आवे चाहे कि इतने बड़े बड़वारे घर का हऊ, आइटम पे आइटम बनवे चाहे कि इतने बनावे आवत तो काव करे बिदे तोहरे किहाँ मांगे आइत परात लाइक दौड़ी रहे। हम तो सोचे तो चली तोहरे कि हमार काम बन जाए, खाए के पाव जाए। नाई बा है दीदी, नहीं दई देइत, समझा करा कुछ। चला ठीक बाटे, जब ना आए बा, आज तो लागत बा अम्मा के दाना पानी भेली मिले। अरे बनाए होइहीं, उनके जांगर बाहई है। हाँ। बस कहा जाई देखी, घरे देखी बनाए हैं इनके जान। तब का ना खात होइहीं ओके। हाँ, चली देखी, हाँ। हाँ, जा। ठीक बा। रहा तऊ माठा ओठा ना बनाए रहे, लेकिन तोहे देब का? कहि देहे अलगियाई बिदा त अलगियाई गयू। अब कुछ माँगब हम त न देबू, तब तक आबू हमरे ना आई बा है। मोटका लइ लिहिन, बहुताइन माँगई। कब से सबेरे से भूख लाग बाटे, भूख के मारा पेट पिराती, का जानी कहाँ टहरत है। का वो हरिया थरिया लेके रहने परोसे दौड़त है, का जानी कहाँ। ए दुल्हनिया, अरे भगवान हो। का अम्मा? का रे, भूख के मारा जान निकरत, त डोसका लेके कहाँ वहाँ टहरत है राने परोसे के अम्मा, हियाँ? कुछ बनाए नाय रहे, दो तीन जगह गए परोसा माँगे, कहूँ मिलबो नाय किहा। परोसा माँगे? हाँ। आ तोहरे जांगर जरिये में बनाबू न, रोज परोसा ही माँग के खियाबू का अब हमें? आ तू कुछ नाय बनाए हो का? हम नाय बनाए है, हमरे भूख खुदई लाग बा, पेट गड़त भूख के मारा, उन्हन पूड़ी बखीर बनाए हैं, हमरे जीभी पानी गिरे जाता। पूड़ी बनाए हैं? तब का, तोहरी के नाय, तोहरा जंगरा ही नाय ने। जस साला झूठा ही अलगाई गए हैं, पे अलगौजी के जिंदगी नरक होई गए बाटे, बूढ़नो हमरा ही भरोसे बैठी हैं। ठीक बाटे अम्मा, तू बैठा, हम एक ठो जुगाड़ कई के लाई थे खाए बिदा, हैं? जा कुछ भी लियावा, हमरे भूख लाग बा बहुत जोर से। ठीक बाटे। अब गई बे हमार दुल्हनिया, ऑनलाइन से बुक करे होए, मंगाए होए कि ऐसे चिड़कावता, पनीर, मटर और मक्खन लगाए के रोटी लपेट के खाब कि इन्हें सबको जराउब। अम्मा, ले खा। ई का बहिनी? आ ई का बहिनी? लाई चबाबै हमरे। इहे खात खात बुढ़ाई गऊ, अब लाई चबाबै हमरे, यहाँ पे रईसी आवत बाटे। हे भगवान, तोहरे में रहे, हम इहे लाई चबाए के परे, इहे दिन देखे के परे, हम तो जनता ही नहीं रहे। हाँ, नहीं, नहीं आए रहे, ये सुबेरे नाश्ता में चापत रहू, अब कौन दिक्कत बा, भऊ चापा। हे भगवान हो, ऐसे अच्छा तो हम बड़किन में रही होई थी, ई लाई चबाई के कई दिन रहबै हम? अच्छा, चबाई ल्या, जब तक उहो मिलत बाटे। का कहूँ, नहीं तो इहो न मिले का? अपनिये पे गुजारा करे के पड़े। अम्मा, तोहरे ज्यादा भूख लाग होए ना, सोचत है यही में दुई लोटा पानी लाइके डाल दे, चीनी घोर दे, उहो पी ल्या, तोहर पेटो भर जाए और रतिया के जाब कहूँ मांग उंग लाइब। काऊ करी? मांग उंग लिए ही। ये दिन देखे के परे हमें लागत है। जवन 4 साल जीवैया रहे, लागत तोहरे में रह के 2 साल में टिपुर जाबै। और निपट जातू तो बढ़िया रहा, जीव के काल भय हऊ। ठीक बाटा अम्मा, तू खा, हम आवत हई। जौने मनई के लइके अलगाए गए कूदी रहे हैं, बनवहू खियावे के सहूर नाइन, उ तो हमरे भरोसे बाटई। कहत मांग मांग खियाउब। चिन्यारी के जवन 4 साल जिए से उ 2 साल में हम टिपुर जाबई। ई ठोर्री चबाई भी ने अलगाई गए। एक पूड़ी और दिहू तो छोटका। बाप रे, ओकरे हियाँ पूड़ी बना बाटे, हमार त मन कहत बड़किन के हम जाई सोहराई, गोड़े मुड़े गिरी, कवन मोन लगाई के जाई। अबले तो लड़त रहे छोटकी के साइज। इनके साइड रह के हमें यही भूजे के बा, गुड़ और दाना लियाई दे दिहिन। जाई के बड़की के मांगी, एक आध पूड़ी दे के जाने। बड़ी दयालु बा, देत देबे करे, इनके कम रहे, कुछ फायदा ना हमें।